तय फिल्टर उल्टर लगाई जाए, एमा देखी का का देत है सिस्टम। और भाई लोग, का हाल बा? चार आँख लगाई लेई हम, दुइ आँख ना सही देखाता, चार आँख लगाई लेई। देखी फिल्टर, हाँ हाँ यार, चार आँख त लग गो। कहो शुभम, चार आँख लग गए ना? चार आँख वाला लगाई कि और कुछ देखी कौन कौन फिल्टर है? हाँ यार, ई त नदी वदी, हम नदी में शीशा देखावत है। अच्छा, ई देखी, ई कौन फिल्टर है? ई त बड़ा अजीबे फिल्टर है। ई कौन फिल्टर है? यह यार गजबे है। अच्छा, ई ढेर के चश्मा वाला, यह गजबे है। फिल्टरवा उतना सिस्टम वाला नहीं है ना, एकदम बढ़िया। दतवे लाल लाल देखा। अब देखी, हाँ, अबहीं सही लागत है एकदम। अच्छे से लाइक शेयर करत जा। अब ई त यार गजब गजब फिल्टर दे। बताओ, ई कुल फिल्टर में केउ देखे, हाँ? न? चला फिलहाल फिल्टर हटाई दे, हाँ? बिना फिल्टर के सही लागत है। तो भाई लोग देखा, हम सब अपने लोकेशन पे आई है यहाँ वीडियो शूट करे, और ई शुभम हैं जौन कि इन्हीं चैनल है, इन्हीं अब लाइव हम्मे चलवावे को, काहे सो वॉच टाइम पूरा करे को ना हो। नमस्कार भैया, सब जने जल्दी जल्दी लाइव में जुड़त जा हमरे। हाँ, ओकरे बाद इनकर वॉच टाइम कंप्लीट करवाओ, हाँ? वॉच टाइम कंप्लीट करक भैया आप। फटाफट, ताकि फुल मोनेटाइज होए, हाफ मोनेटाइज खाली भय हो, जाना? यही की वजह से नहीं कहे है कि लाइव। अब बताओ, कैमरा वैमरा लियाओ, स्टैंड उस्टैंड, स्टैंड लियाओ। देखा भाई, यहाँ के देखा, अब यही देख ले, अब स्टैंड और कैमरा आ चुका है। अब स्टैंड कैमरा अब लगे और शूटिंग चालू है। आज शुभम नहाए वहाए के ना आए हैं, कहो? नहाए वहाए ना आए। आज एक नाते आज बड़ा मेहनत करत रहेन, कहे मम्मा चला पहिले आज एक आख वीडियो तनी मार धाड़ वाला शूट कई कई, तब फिर नहाए वहाए जाए, आए? शाम ले आराम से नहाबे। हाँ, जाना। लेकिन यहाँ के लोकेशन बहुत प्यारा है ना, यहाँ एकदम छाँव में एकदम मस्त कुर्सी लगाए के बैठा है, एकदम कौनो टेंशन कौनो प्रकार के न रहे है पूरा। जाना भाई लोग, देखा आ चुका है। और कितना जने जुड़त है, कमेंट करे जा और वीडियो लाइक करे जा, जाना। 10 जने तो जुड़ा हैं हो। 10 जने जुड़ा हैं? 33 जने जुड़ा हैं भाई। जाना, हम सब ये वीडियो शूट करे आए यही, जाना, सब जने। ओकरे बाद का कही जात है, अब यहीं आई हैं, अब शुभम अब हमरी के यहाँ रही के वीडियो शूट करिहैं, वीडियो बनइहैं और बढ़िया बढ़िया वीडियो बनाए बनाए डलबई करत हैं, शॉर्ट लॉन्ग। तनी गाँव में देखा दो अम्मा, कितना चौचक घाम परत है। हाँ, गाँव में तो एकदम घाम चौचक है ये भाई, लेकिन पेड़ पौधा इतना हो ना कि बड़ा कम है एकदम घामे का यहाँ। एहसास ना होए। हाँ, एहसास ना होते। लाइव बड़ा सोच समझ के भी चलावे के होत है। लड़कन के आवाज वाज नहीं आवे या लड़का भी नहीं आवे, ई बहुत पॉलिसी के नियम रहत है सख्त एकदम, जाना। और हम सब एकदम आ चुका है अपने लोकेशन पे। कैमरा वैमरा देखा, ये लगे जाते हैं हम। कैमरा अभी जिन लगावा, कैमरा वैसे रख दे, जैसे रहा कैमरा रख दे। अबहीं सिर्फ और अबहीं तो खाली अथुआ बने ना। फिलहाल में का सिर्फ और सिर्फ वो, अरे, का कहत है ना? Comedy video. Comedy video बने। उ लगावा हाउ स्टैंड पे लगाई तोहार भी, ताकि काम होत रहे। वैसे लगावा। आकाश नहीं अइलन मामा भाई। आई हैं वहाँ, धीरे धीरे सब आए। एकदम वही पे लगावा, लगाए के यही पे लियावा रखा, ओकरे बाद काम कई जाई फटाफट। जाना, लाइव रोज चलावा करा ना, ताकि पूरा हो जाए ना। हाँ। एकदम बढ़िया से। वैसो फिल्टर का जरूरी है भाई, जे जैसा रहे वैसे नहीं दिखे के चाहे। और रियल कैमरा भी इतना बढ़िया आवता। तनी है देखबा। का चीज? गाड़ी लेवल में है। तबे तो हम हाँ। तो भैया, आप सब कैसन हैं, कमेंट में जरूर बतावा। ई देखा भैया, कितना चौचक घाम परत हो। बाकी बहुत जने गेहूं वेहूं कट चुकल है भैया, और बहुत जने के बाकी है। ये देखा भैया, आधा गेहूं कट चुकल है, आधा बाकी है, उधर कट चुकल है। कत्तो कत्तो वहीं बहुत बाकी है। उ देखा मम्मा जातन पानी आने वहाँ से। बाकी घाम भी एकदम चौचक परत भैया। आप सबे कमेंट कइके बतावत जा, कहाँ से देखत है आप वीडियो। ई देखा भैया, बड़हार हउए। आप सबके ओरी का बोला कि कमेंट में जरूर बतावा। ई देखा, ई तोहार वाला कितने में लेत हैं? यार देखा भैया। हाँ, तब पहले समझ बूझ लिया, तब बताया। और तो भैया अनेकों पेड़ हैं। ई बड़हार है, ई अमरूद ह, उ पपनस ह, ई करौना ह, ई बेल ह। बहुत पेड़ है भैया। ई प्यारा सा मड़ई, आपन छोटा सा गांव परिवार। ई देखा भैया, फल ह बेले का। तुहाँ सबके देखावत ही, रुक जा। ई देखा भैया, एके खाई जाला भैया, बहुत सुंदर है। बाकी आप सब खैले है कि नहीं, कमेंट में जरूर बतावत जाया। ई देखा, तो ई देखा भैया, इतना सुंदर गांव है हमार। बाकी आप सब कैसन है, कमेंट में जरूर बतावत जाया। जौन है ई ना, देखा है, सही है कि नहीं है, देखा से ना रहल है। जौन इतना पतील रहा थे, कैसे ना सरन हो गया है। तोहर जिन देखा है। लड़का के दिन। चला, अब बाद में लाइव चलाए, अब एक दाईं चलाए है ना। अब बाद में चला, अब दूसर की बार, मतलब एक दाईं लाइव देखा, बताई दे है, अब ऐसे फिर चलाए, ठीक ना? ठीक। चला भाई लोग, लाइक शेयर करत जाए और सपोर्ट करत जाए। धन्यवाद। धन्यवाद। बेटवा।